भौजी के होइहैं बेटउआ तौ काजर लगउबई हो। भौजी के होइहैं बेटउआ तौ काजर लगउबई हो। हे सखी, मंगबई हम सोने कै सिकड़िया तौ कंगना गढ़उबई हो। हे भौजी, हम लेबई सोने के सिकड़िया तौ कंगना हम लियबई हो। जब हमरे होइहैं भतीजवा तौ डांस करबई हो। हे माई, हम लेबई सोने कै सिकड़िया तौ कंगना तुहसे लियबई हो। ए हाँ, एक रील बनि गए। अब चली झटपट एका अपलोड कइ दी। अब बढ़िया टाइटिल लिख के डाल दी। अब बढ़िया फट से वायरल होइ जाए। अरे मोरे माई हो! अरे राम हो! अरे बिट्टी हो! अरे भौजी, का भवा? अरे बहिनी, हमरे पेटवा में बहुत जोर पिरात बा। आय राम हो! अरे मर गयन! अरे दादा हो! अरे बिट्टी, अम्मा के बुलावा जल्दी! हमका लइके चलै कहूँ का! आय! अरे दादा! अरे माई हो! अरे मोरी माई हो, लागत बा हमरे भौजी के दिना नकचाई गवा। अब हमार माई वाई हइयो ना है घरा। जानत ही रही हमार माई के दिन नकचान बा, तब का जनी कहाँ यहर वहर चली जात। माई, ए माई! एक जनी हमरे बड़की भौजी हइन, वनहु गुप्त दान होई जात हिन। का जनी कहाँ चली गई। बड़की भौजी, ए बड़की भौजी! माई, अरे माई, जल्दी आ, भौजी परेशान है। बड़की भौजी, जल्दी आवा, जल्दी, इमरजेंसी परी बाय। अरे बहिनी, अरे बहिनी, तनी जल्दी करा, अरे रमवा, अरे भगवान। अरे भौजी, चुपाई मार, चुपाई मार, रह जा, बलावत हई माई का। जाई देखी कहाँ हई, गुप्त दान भई हई। माई, ए माई! अरे राम हो, अरे मैया, अरे दादाई हो। बतावा, आज एक हफ्ता होइगा काम करत, लेकिन आजो पैसा नाई दिहिन। रोज के रोज उधारे किहे चला जात है। गाँव में एक्को पैसा कमाई धमाई होतइ नाई रही। दुइये चार दिन भवा अपने बेटवन का पठाई दिहन बम्बई। यहर पतोहिया को डिलीवरी नकचानी बा, कहिया दिन घड़ी आइ जाए, कौनो पता नाई न। हे भगवान, एक्को चवन्नी पैसा हमरे हाथे में नाई न कि हमरे पतोहिया के डिलीवरी परे त हम लइके दौड़ब कहूँ। काव करी, कुछ समझ में नाई आवत बाय। माई, हे माई, जल्दी आओ। अरे मोरी मैया हो, ई तो जैसे हमार बिटियावा गोहरावत बियाय। अरे दादा, कौनो है बिदाई बिता नाई परी गई। अरे बप्पा हो, हमें लागत पतोहिया हमार नकचानी रही, वह त नाई गंभीराई गई। अरे बहिनी, चली जल्दी देखी। का करी बहिनी, गरीब मनई, गैसो फैस त नाई न हमरे सबके। अब लकड़ी फाटा जुहावे के रहत है, कामे पर से लौटन त चली गयन जंगले में, कहन लावा एक आध बोझ लकड़िन तूरे चली, अब वही में लेट होइगा। अरे माई, जल्दी आओ। ए मोरी बहिनी, जल्दी जाई, का जनी कवन विपतिया परी बाय। अरे बहिनी, का भा रे, का भा चिल्लात है? हे माई, भौजी बहुत जोर परेशानी बाटे, जल्दी एका अस्पताल लइके चालू, डिलीवरी नकचाई गई बाय। अरे हमरे बपई हो, जौने का ताई डराती रहन, उहई उहई गवा। सोचे रहन अबहीं एक आध महीना की जान लिया, टैला पियटा हुआ, तौले पैसवा भेज देइहैं बेटउए। लेकिन ई तौ जौने अधरे में दिन घरी आई गए। अरे माई, लकड़ी वकड़ी वहरी धरू, जल्दी भौजी के संभारू। अरे अम्मा, अरे अम्मा, बहुत जोर पिरात बा पेटवा में। अरे माई, अरे दादा। देखी तो, दिना नकचाई गा एकदम का। अरे हाँ, ई तो एकदम फुरै दिना नकचाई गा। आ जाए, होई जाए, हमें लागत बा। अरे पतोहिया, ज्यादा तकलीफ बा, बहुत जोर पिरात बा। अरे अम्मा, रहाई से नाई ना बैठे उठे। कलिहा रतिये से तिनची तिनची पिरात रहा, लेकिन हम बतायन ना, हम कहन का बताई। अरे अम्मा, अब तो रहाई से नाई ना। अरे माई हो, मर जावे रे दैया। अरे हे बहिनी, कहाँ गई तुअर भौजी? बड़की भौजी कहाँ है तुअर? बलाओ जल्दी वका। अरे माई, कब्बा से गोहरावत है, न मझिला भौजी कहूँ पता बा, न बड़की भौजी के पता बा। अच्छा जा जल्दी, जा गोहरा के लइके आ, यही कहूँ होइहैं। कहाँ मरी गई दोइनो? जा तो उन्हन का जल्दी बुलाए के लइके आओ, और तब लगा हम चाह वाह गरमाई के दियत है का। ठीक बा माई, त भौजी के संभार, हम बुलाए के लावत है। बड़की भौजी, ए मझिला भौजी। चला दुलहिन, तिनची सबर करा, बैठा थोड़ी देर, चाय इहे बनाई के दई दी, पी लिया, तब वही लागे अब्बे जुगाड़ लगाई के चली थी अस्पताल लइके। भौजी, ए बड़की भौजी। अरे मोरी माई हो, का होइगा दादा हमरे बची बाय। अरे दादा हो, कहाँ गयू बेटी? अरे हियाँ हई हम, हियाँ। जा भौजी, कब से गोहरावत रहन, कहाँ रही हो? अरे बहिनी, हम तो खेतवा में रहन है, गए हन सरसों उखारे। जब तोहार आवाजिया सुनेन तब वही लागे दौरी आवत हई। का भा बहिनी, का भा, काहे चिल्लाती है कब्बे से? अरे बड़की भौजी, छोटकी भौजी बहुत जोर परेशानी है। अम्मा लइके गई बा चहवा बनाई के दियत बाटे, बहुत जोर उनका तबीयत खराब बा। अरे हमारी मैया हो, हमें लागा डिलीवरी वाला टाइम I गवा का? हाँ भौजी, डिलीवरी वाला टाइम I गवा, माई कहती रही ही। जल्दी जा देखा भौजी का। अरे दादा हो, ई तो जवन आफत आई। अरे ये बिट्टी, मझिली कहाँ बाय? का जानी, तुहका वनहुक दूनो जनी त कब्बे से हेरत हई। मझिला भौजी, ए मझिला भौजी! आ बिट्टी, आई गयन। देखा, ई है, हरिया गोहरावत है, यहाँ हरिया से निकली है। अरे मोरी माई हो, दौड़त दौड़त हमरे जीव का आफत ही होई गए। का वा बहिनी, का वा, कब्बे से गोहरावती रही? अरे खड़ी होई जा ललकी, खड़ी होई जा। अब कहाँ भागत चली जात है, हमरे खोपड़िया चढ़ी जाबी। अरे जीजी, का भा, बताऊ तू जल्दी से। अरे ललकी, छोटकी परेशानी बाटे, ओकर डिलीवरी एकदम नजदीके आई गई बा, बहुत जोर तबीयत खराब बाटे, अस्पताल लेके चले के पड़ी। तो कहाँ बाटे छोटकी? अब अम्मा कहाँ है? यही कोठरिया में हरी है अम्मा, चाह वाह पियावती है। अरे जीजी, चाही वाही चक्कर में ना पड़े, जल्दी पिया भाई हुए तो। जानी जीजी, अम्मा से कह दिया ज्यादा चाही वाही चक्कर में ना पड़े, तुरंत अस्पताल लेके पहुंचा जाए। आजकल जमाना ठीक है नाई ना। हाँ बहिनी, वह तो हमहू कहत हई। रुक जा, बलाई अम्मा का, जल्दी चला जाए लेके। अम्मा, ये अम्मा, अरे अम्मा आवा जल्दी, चला अस्पताल लेके। अरे रमवा, अरे दैया रे, मरी जाबै अब तो। अरे माई रे, बहुत जोर पिरात बा जीजी। ये अम्मा, लागत बा बहुत कस के तकलीफ ही बा एका। बहुत जल्दी अस्पताल लइके चला जानियो, नाहीं दूसर में तीसर होई जाए। अरे पतोहिया, अस्पतालवा तो लइके चला इनका बाटे, लेकिन अब कैसे लइके चला जाए? वतनी दूरी पैदल तो जाए ना पाए। का बताई अम्मा, अपने गाँव में कौनो स्वास्थ्य केंद्र नाई ना, एक ठो सरकारी अस्पताल नाई ना यारी बगल, वतनी दूर लइके जाए के बाटे, अभी ना सवारी वारी कैसे ठीक आए? अरे पतोहिया, अब हम केका कहबै करी, के लइके चला अस्पताल? अपने घरे गाड़ी घोड़ा नाई ना। अरे अम्मा, गाड़ी त अब केहू हाथे गोड़े जोरे मिलिन जाए दुई पहिया, अब तेल वेल भराए दे त लइके चलबै करे केहू न केहू, लेकिन दुइये मनई तो पे बैठ ही पाउबू तू अउ छोटकी, बाकी हमरे सब कैसे चलबै? अब तू छोटकी के संभारबू कि दौड़बू धुपबू यहरी वहरी, चारी वारी दौड़े के परत है, यही डॉक्टर से लइके वही डॉक्टर के लगे। हाँ अम्मा, हुआँ जाए पे बड़ी दौड़ धूप करे के पड़े अस्पतालवा में, पर्ची बनावा, दवाई लइके आवा, और ओकरे बाद कहीं साबुन लावा, धागा लावा, और कपड़ा लइके आवा, जइहे बहिरे से का जानी काव काव कुल मंगावा कराथिन, सब कहाँ ले तू दौड़बू अकेले? ये अम्मा, कहतू त कोटेदार वाला फोर व्हीलरवा जाए के हम कही आइत। सही कहत है पतोहिया, जा दिया अगर वह फोर व्हीलरवा मिल जात त कहि दे लइके चले, आपन भाड़ा किरावा जवन रहे तवन लइ लइहैं। लेकिन अम्मा, पैसवा त नाई ना ढेर, वह मजूरी वजूरी करे रहन हमरे सब, त 1000 रुपया कुल मिलाए के बटुरी बाय। कौनो बात ही नाई ना पतोहिया, भाड़ा किरावा कौनो खान लइके चला जुहाई के, फिर देखा जाए, भगवान है आगे। ठीक बा अम्मा, तोहरे सब जनी संभारा एका, हम जाई झट से देख के आई कोटेदार का फोर व्हीलरवा। अरे जीजी हो, अरे रमवा हो, अरे दैया रे, अरे मर जाबै जीजी, अरे मझिला जीजी हो। ना रोवा छोटका, ना रोवा, सबर करा बहिनी, तिनची सबर करा। गए हैं जीजी गड़िया लइके आवे, अब गड़िया आ जाए त झट से अस्पताल पहुंचा जाए तुमका लइके। अरे बापा रे बापा, का जानी कोटेदार है घरा कि नाय है। मिल जाते मौके पे तो बढ़िया रहा, नाय गाड़िया न मिले। हाली हाली जात है दौड़ के, अब फोर व्हीलर मिल जाए, जल्दी से अपने देवरानी के लेके अस्पताल पहुंचब। चला गाड़ी वाड़ी तो साफ सूफ करके बढ़िया चमकाई दिहन। ऐसे ही सहालग में दौड़त दौड़त बहुत धूरी गर्दा जामी गा रहा। वैसे अबकी साल में बहुत पैसा कमवाइस हमार गाड़ी, कुछ ना तो 5 लाख रुपया से कम ना कमान है एक्कै सीजन में। अरे राम हो, अरे मैया हो, हे भगवान, लाख लाख शुक्र बा तोहार, मिल गए कोटेदार। अरे ए कोटेदार भैया, कोटेदार भैया हो, अरे ए कोटेदार भैया। अरे कुछ बोलबो कि कूद के हमारा खपड़िया चढ़ाइया है यू? अरे कोटेदार भैया, बहुत इमरजेंसी परी बाटे, बहुत जल्दी बा, बड़ी उतैली बा भैया, वही हमारा एकदम हड़बड़ानी है। हाँ, का बा बतावा, का चाही? अरे भैया, वही हमरे देवरानिया का डिलीवरी बा, लड़िका होवइया बा, एकदम नकचाई गई बा, इहे जान लिया बहुत तेज इमरजेंसी परी बा करे। भैया, यही गाड़िया से लइके चलते पहुँचाई देते अस्पतालवा, जौन खर्चा बर्चा लागत, भाड़ा किरावा तवन लइ लियते। भैया, गाड़िया लइके चला, जल्दी पहुँचाई दिया हमरे देवरानिया का। हाँ, हाँ भाई, लइ चलब, लइ चलब, काहे ना लइ चलब? आखिर यही कुल की ताई तो हम गाड़ी खरीदे हई। बाकी भाई सुना, 4000 भाड़ा लागे। 4000? अजिया, इतनी वीआईपी गाड़ी बा, देखत हया, एसी लगवाए है, अंदर मा शीशा लगवाए है, और इतने वीआईपी गाड़ी बा, सीट वूट नंबर 1 पे बाटे, तो का हुआँ 300-400 रुपया में हम लइ जाबे? अरे मोर भैया, 800 रुपया लइ लिहा, 200 रुपया बची रहे दवाई पाती के ताई, ओतने में पहुँचाइ दिया भैया। 800 रुपया मा है फोर व्हीलर का रहे, 800 रुपया दिए के बाद जा कहूँ टैक्सी वैक्सी कइ लिया, ऑटो रिक्शा मारे त घूमा करा थी। अरे भैया, अब वहाँ पे धक्का वक्का लागे, हमारे है आराम से तिनची पहुँची जाए हमार देवरनिया। मोर भैया, तोहरे आगे हाथ जोड़त हई भैया, कहा तोहरे गोड़वा गिर जाई, ले चला मोर भैया। देखा, हम 4000 से एक्को रुपया कम न लियब, 4000 दिए के हुए तो बतावा, लइके चली। अच्छा भैया, लइ चला, तू 800 रुपया लइ लिहा तुरंत और उधार कइ दिहा, बाद में दइ दिया जाए। उधार उधार नाहीं, हमें नगद चाही। उधार कइ के केतना जने गाँव बझाए है, केहू दिया ही ना आवत बा। तुरंत तत्काल जौन काम होइ जात है, होइ जात है, नाहीं तो ऐसे चला मांगा करा। अरे मोर भैया, हमरे घरे मुसीबत परी बा, इतना परेशानी बा, हमार देवरानी छटपटाती बाटे, चिल्लाती बा बेचारी, बहुत जल्दी अस्पताल पहुँचावे के बा भैया, ले चला मोर भैया। देखा, अगर लइके चले के होए अस्पताल हमरे गाड़ी से, तो 4000 रुपया के व्यवस्था करा, एकरे पहिले हम लइके जाब अब ना। अरे मोर भैया, तू तो गजब मनई हया, इतना बड़ा घर द्वार बनवाए हया, इतनी बड़ी गाड़ी खरीदे हया, सूटो बूट चढ़ाए हया, लेकिन करिए तो तोहार काहे में नाई ना? रुपया पैसा नाई होत भैया सब कुछ, इंसानियत कुछ करे के चाही। अरे, जब रुपया पैसा नाई रहत, तब इंसानियत उंसानियत कुछो नाई कामे आवत। पैसा गुरु और सब चेला, समझियो? अरे मोर भैया, ऐसा ना कहा, गरीब मनई होई भैया, तोहरे न गाँव के होई। अरे भैया, आज मददिया कइ दिया, जब कब्बो हमरे होए, हम तुहई पाई पाई लौटाई देबै। हे भगवान, कहाँ से आई गई हमार खोपड़ी चाटे? एकदम घोचुआई है का? तोहरे कुछ समझ ना आवत बा? कहत हई 4000 के व्यवस्था करा तब लइके चलबे। ए मोर भैया, नाई ना, पैसवा नाई, हम दई दीत। हमरे देवरनिया के जियरा बचाई लिया भैया, जच्चा बच्चा दुई ना है। मोर भैया, गदाई सुन लिया, लेहे चला अपन फोर व्हीलरवा। तोहार एहसान जिंदगी भई ना भुलाबे। अरे मोर भैया हो। गजब मेहरारू है, लेकिन केतना हम कहत है, लेकिन तोहरे समझ में ना आवत बा। 4000 दिए, ना दिए के बाद निकला हियाँ से। हम ऐसे फ्री में ना खरीदे है गाड़ी, चली फ्री में सबका लइके जाई। से सबका रोजे ढोते रहा फ्री में, तब तो होई बीती हमार। ए मोर भैया, 800 रुपया वाला लइ लिया, तेल वेल भराई लिया, लइ चला भैया, तोहार हम अपन खेत बारी बेच के तोहार पैसा लौटाई दियब, नहीं हमार खेतवा चला लिखाई लिया। लागत बा तू ऐसा ना मानबू, धक्का मार के भगावे के परे का? गंवार, भिखमंगिन, गरीब कहूँ के। निकला, निकला हियाँ से निकला। आज जानी कहाँ से आ गई, सबेरे सबेरे मूड खराब कइ दीहिन। जाती है कि नाहीं कि मारी दो चार लाठी तब भाई जाबू? अरे हमारी मैया हो, अरे दादा हो। आज हम जानेन बहिनी, जेकरे रुपया रहत है, ओकरे तंचौ इंसानियत नाई रहत। आज हमें पता चलि गा बहिनी कि जब गरीबन का केउ मदद नाई करे चाहत। आए हैं हुआँ बड़ी इंसानियत दिखावे वाली। टेम्पू लाए धोए धाए के पोंछ पाछ के एकदम चमकाएन गाड़ी, तो चली 800 रुपया में धूरी गर्दा दौड़ाई। ई ना कि जाए 400-500 में कौनो टेम्पू वम्पू कइ लिए। हाय राम। अरे अम्मा, मरी जाबई हो। अरे अम्मा, बहुत जोर पिरात बा। अरे राम हो, अरे माई हो, अरे दैया हो, अरे रमवा हो। हाय, हाय दादा रे। अरे हमारी मैया, पीरा गम्हिरातिन जाति बाय। मटकी का जनी कहाँ चली गई, गई रही गाड़ी कहाँ? अबहीं न गाड़ी आई, न मटकिनी आई। अरे राम हो, हे भगवान मदद करा, मदद करा काली माई, हे ढेवा बाबा, हे छिटकावा बाबा, हे कोहड़ौना दानव मामा। अरे काली माई मदद करा, हमरे जच्चा बच्चा का जनिया बचावा। अगर दीनी के सूखे पार होई गई तो सुमारे के तोहरे चौर पर कराही चढ़ाऊब, पांच अगरबत्ती जराऊब, हे काली माई। बड़ी देर होई गई अम्मा, भौजी लौटी नाय। का जानी का भा, गड़िया मिली कि नाय मिली, कुछ पता नाय चलत बिया। अरे माई, भौजी आई गई। का भा बड़की दुल्हनिया, का भा, मिली गड़िया? अरे अम्मा, वही कहत है 4000 रुपया दिया तब लइके चलबै। अरे हमारी मैया हो, अब का होए? अब काहे का नौ मन तेल जुहाए, काहे का राधा गौने जइहैं? हे भगवान, ई कौने संकट में लाई के डाई दिहा हमका। ए माई, हम दोनों भाइयों के लगा फोनवा किहे रहन वही के। कहिन कि माई से कहि के यही वही से कहूँ से कर्जा निकाल के और डिलीवरी करावे, हमरे सब बाद में भेज दियबै। अरे बहिनी, मौका पर केहू दिया तू तो नाय, जब अपने नाय तो सपने नाय। अरे राम हो, अरे अम्मा हो, अरे जीजी हो। अम्मा, चली जा तू नहीं झब्बर काका के ऑटो रिक्शावा कहि दे तू कि जान वो कम भाड़ा केरावा मांगे। अच्छा आओ, आओ, एका पतई दिया को, हम जाई, जाई लपक के पूछ के आई। अरे अम्मा जा, जा जल्दी लइके आवा, ऑटो रिक्शा जल्दी लइके चला जाए, गभीरानी जाती बे। अरे बस बस, हम गयन कि तुरंत रिक्शा लइके आयन। अरे जिज्जी हो, अरे जिज्जी मरि जाबई रे, मरि जिज्जी। अरे राम हो, अरे जिज्जी मरेन, अरे जिज्जी मरेन, अरे दादा हो, अरे रामवा हो, हाय राम हो। अरे चुप रहो छोटकी, चुप रहू, चुप रहू। अरे भाई सब सुनिहैं त का कहिहैं टोला पड़ोस का मनई। अरे बहिनी पीरवा त हुअबई करत है, लेकिन अब सहा, सहा, सहे के परत है बहिनी, हमरे सब सहे रहेन। इहे एक ठो दुख बा बहिनी, जवन दूसरे के हरे हरी नाई मिलत, जवन कुछ झेले के बा तू ही झेला। हमरे सबके बाँटे ना बाँटी मिले बहिनी, खाली एक ठो संतोख भले देवाई पाई। संतोख मारे रहा बहिनी, तिनची सबर करा। हाँ। अरे मोरे जिज्जी, रही रही पिरात बा जिज्जी। अरे राम हो, अरे दैया हो। दुई चार दिन तो भैया खाली बुकिंगे बुकिंग चली, लेकिन आज बुकिंग वुकिंग नाई ना, छुट्टी पाए है। अब आज लइ जा फुटकौरिया, फुटकौरिया चलाउब आज, कुछ ना तो 1000-1200 कमाई लियब, का करबे घरा बैठ के। अरे ए झब्बर भैया, झब्बर भैया हो, ए झब्बर बेटवा। का बा काकी? अरे बेटवा, बहुत बड़ी मुसीबत आई गई बा, अब हम का कहबै करी? का भा काकी, का भा? अरे भैया, वही हमरे छोटकी पतोहिया के डिलीवरी बा, यह अपन ऑटो रिक्शा लइके चलते अस्पतालवा पहुँचाई दियते। चला चाची, चला, चला, हम तो तैयारे है, चला पहुँचाई दी फिर। अरे बेटवा, भगवान तोहार भला करे, बाढ़ा बियासा, उन्नति पे जा, आगे बढ़ा, खूब नाव कमा, खूब रुपया कमा। अरे बस करा काकी, बस करा, ज्यादा आशीर्वाद ना दिया। अच्छा हम ई कहत है ना कि 800 रुपया लियब भाड़ा। 800 रुपया? अरे भैया, अयोध्या लइ जाए ताई 500 रुपया लागत है, और तू यही अस्पतालवे तकले 800 रुपया लियब, हाँ? अरे मोर बच्चा, गरीब मनई हई, बहुत संकट में हई बेटवा, लइ लिया 500 रुपया, लइ चला पहुँचा आवा। देखा काकी, गाँव घर के हऊ तबे हम 800 मांगत हई, नाई 1000-1200 के नीचे हम बात ही नाई करीत केहू से। 800 रुपया दिए क हुआ तो चला बैठाई और लेके चली। अरे मोर भैया, तोरे आगे हाथ जोड़त हई भैया, का गोड़े गिर जाई मोर बच्चा, हमरे पतोहिया के जियरा बचाई लिया, लइ चला बच्चा। नाही चाची, धंधा अपनी जगह बा, व्यवहार अपनी जगह बा, जानू। 800 से एक्को चवन्नी कम न लियब। 800 दिए क हुआ तो बताओ, लेके चली। अरे मोर बेटवा, गजब मनई हया, तिनचो तोहरे दया माया जैसे हइये नाई ना। अरे काकी, अगर दया माया देखावे लागब चारी वरी तो रुपया ना कमाई पाउब, धंधा बिजनेस ना कई पाउब। अरे बेटवा, केउ गरीब दुखिया के मदद कई दिया बा तो तोहार भला होए, भगवान तोहार तरक्की करिहैं, साथे साथे तोहरो भला होए। ई सब झूठ हुए काकी, जबले अपने नाई रहत तबले केउ नाई पूछत, केउ नाई मदद अदद करत, जानियो। अच्छा मोर भैया, चला तू 400 रुपया लइ लिहा नगद नगद, और 400 रुपया उधार कई दिहा, फिर गोहूँ वहूँ धान वान बेच के दियबै। नाही, वो बकाया बकाया वाला व्यवहार नाई ना, बकाया बकाया हम नाई करी थी, जवन ली थी तवन नगद ही ली थी। नगद दिए क होए 800 रुपया तो बतावा, लइके चली। अरे मोर बच्चा, लइ लिया आधा पैसवा, नहीं अब अस्पताल में खर्चा लागे, कुल मंगिहैं, तो कहाँ से खरीद के दियबै? अरे बेटवा, तू तो गाँव घर का हुआ, तोहार बचा रहे तो हम चाहे जब दई दियबै। काम करा काकी, निकरा हियाँ से निकरा, हमार गाड़ी खाली है नाई ना, आज हम बुकिंग में हई। अरे भैया, ई का कहत हा? अबहीं कहत रहा कि लइके चलबा, लइके चलबा, और कहत हा बुकिंग में बा। हाँ, अबले नाई कहत रहा, लेकिन अब कहत है, हमार गाड़ी बुकिंग में बा, हम लइके जाए ना पाउब, साफ बात बा। अरे बेटवा, ई का कहत हा? हे मोर भैया, लेहे चला भैया, अच्छा तू 800 रुपया लइ लिहा। अच्छा ना, अब हम इतना झंझटी मनई हमें पसंद ना है। निकरा, निकरा, निकरा। का जनी कहाँ से आई जात हिन। मारी खपाड़े चाटी लिहू तू तो। निकरा, निकरा, कल्ले निकरा। जा, जा देखा और कहूँ देख लिया। अरे बेटवा, ऐसा ना कहा, तोहरे घर में दुख संकट परत होए, तोहरे घर में केहू बीमार हुअत होए, तुहू केहू के मदद के जरूरत पड़े। हमार बेटवा, ले चला मोर भैया, बहुत मुसीबत में हई। हमार बेटवा परदेस है, केहू लाई जाए वाला नाई ना। अरे हमरे भैया हो, बचाई लिया हमरे बट पतोहिया का। ई बुढ़िया मारिस हमार दिन आज खराब कई दिहिस। पहली बात तो हम केहू दूसरे के भरोसा रहित ना, हमरे ऊपर दुख संकट पड़े तो हम अब ओतनी हई क्षमता बनाई हई, हमार मदद केहू करे चाहे ना करे, हमार कौनो काम ना अटके, ठीक बा? और दूसरी बात, हमरे घरे हियाँ मरगी ना परी बा, हियाँ रोना पिटाना ना मचावा, जा अपने घरे वहीं रोवा गावा, जा, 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 काकी निकरा, निकरा, निकरा। अरे मोरी माई हो, ई दसा देखा, गाँव देश का मनई नाई सुनत है। गरीबी बड़ी खराब चीज है बहिनी, गरीबन का कहूँ सुनवाई नाई होत। बतावा, गाँव घर का मनई नाई सुनत है। पक, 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 मारे न एकदम हमार भेजा खाई लिहिन। बतावा, इतनी देर होई गए, अबहीं अम्मा नाई लौटिन, कहीं ऑटो रिक्शवा चला गवा रहा। अरे अम्मा, का भा, काहे रोवत हया? अरे बड़की दुलहिन, केहू सुनत नाई ना बहिनी, बिना रुपया के कहूँ सुनवाई नाई होती बाय। अरे अम्मा, ऑटो रिक्शवा ना मिला, तब का होए माई, भौजी के लइके कैसे चलबू अस्पतालवा? अरे हे बिटिया, तू यहीं घरे रहा, अब अच्छे से घर दुआर सम्हारी, गोरुन बछरुन का देखियो, अब हमहू सब जनी लइके जात हई। या बड़की दुलहिन, एक काम करा बहिनी, ले आओ वही खटियावा पलारा, और खटियावा मुड़वा धई के लइके चला, चला पैदर लइके चली। अब केहू का आशा ना लखा बहिनी, केहू मदद करे वाला नाई ना यह दुनिया में गरीबन का। ही कहती है अम्मा, अब्बे पैसा हुआ तो 72 जने मदद करते, आज पैसा नाई ना अपने सबके तो केहू झूठा नाई पूछे आवत बाय। अरे अम्मा, अरे अम्मा, मरी जा भाई हो। अरे अम्मा, हाय, हाय, अरे अम्मा, आय, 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 अरे जीजी, अरे बड़की जीजी, आय। अरे मोरी मैया हो, अरे अम्मा, अब तीन चार देरी ना करा, लावा खटिया पलारी लइके चला भागा दन्न से। हाँ बड़की दुलहिन, तीन चार देर ना लगावा, लावा खटिया जल्दी पलारा लइके चला। अरे जीजी हो, अरे मैया हो, अरे मरी जा भाई जीजी, अरे राम, अरे मैया हो, अरे अम्मा हो, अरे जीजी हो, हाय, हाय, हाय दादा रे, हाय। अरे बहिनी, जल्दी जल्दी लइके आवा, लइके आवा बहिनी, लइके चली जल्दी, भर्ती करी अपने पतोहिया का। अरे दैया हो, आज रुपया नाई ना त गाँव दिया से केहू नाई मदद करत बाय। अरे अम्मा, आज अपने सबका दिन खराब बा, त जे मदद करे लायक बा, उहउ नाई मदद किहिस। अरे बड़की भौजी, हाली हाली लइके जा, नाई बहुत टाइम लग जाए जाए में, जल्दी भर्ती करा। अरे बिट्टी, हमरे सब जात हई लइके, तू जा घर दुआर देखियो। ए भौजी, जैसा हाल चाल ही रहे, फोन कइके बतावा किहू हमहू का। ठीक बा बिट्टी, फोनवा कइके बताउब। लइ जाई पहिले पहुँचाई अस्पतालवा, भर्ती कराई बहिनी। लेकिन अम्मा, आज हम जानि गएन, जे गरीब दुखिया रहत है, वकई सब जान बूझ के नाय मदद करते। और का रे दुलहिनिया, जेकरे रहत बहिनी उहउ नाय दियई चाहत। अरे अम्मा, रुपयवा, रुपयवा, इहे रुपयवा, इहे रुपयवा चाहे जवन करावे। आज जब अपने सबके लगे रुपयवा हुअत ना, त 72 जने मदद करते। यही कहती है मझिला, आजकल के मनई बिना अपने फायदा के केहू के मददव नाय करते। आय, हाय राम हो, अरे जिज्जी हो, आय, आय, अरे राम हो, अरे अम्मा हो, अरे जिज्जी, अरे जिज्जी, बहुत जोर पिरात बाय। बहिनी सबर करा, बहिनी सबर करा, लई चलत हई। गरीबवन के केहू ना संगतिया हो, गरीबवन के केहू ना संगतिया हो, विपतिया म केहू न होला। गरीबवन के केहू ना संगतिया हो, विपतिया म केहू न होला। देख लिहनि गौआ और जवरिया हो, विपतिया म केहू न होला। देख लिहनि गौआ और जवरिया हो, विपतिया म केहू न होला। गरीबवन के केहू ना संगतिया हो, विपतिया म केहू न होला। गरीबवन के केहू ना संगतिया हो, विपतिया म केहू न होला। तो भैया बहिनी लोग, कैसन लाग वीडियो, कमेंट में लिख के जरूर बतावा जाए। और वीडियो अभी खत्म ना भय बा, एक अगला भाग आगे के वीडियो में आप सबका देखे के मिले। तो भैया बहिनी जुड़ा रहे कंटिन्यू आंचल कार्टून कॉमेडी चैनल से, काहे से अगला भाग बहुते मजेदार बा और बहुते इंटरेस्टिंग बा और बहुते शिक्षावर्धक बा। अब के के एकर अगला भाग देखे चाहत बा, जल्दी जल्दी कमेंट में लिख के बतावत जा। वैसे तो भैया बहिनी अगला भाग हमरे सब जरूर बनाउब, लेकिन आप सबके कमेंट से ई पता चले कि आप सबका ई वीडियो कितना इंटरेस्टिंग लागत बा। तो जल्दी जल्दी वीडियो देखत जा और खटाखट कमेंट लिख के भेजत जा, देखी केका केका वीडियो पसंद आए बा।